देख लो बड़की जीजी, देख लो, यह है गुस्ताखी, यह है गुस्ताखी। वह मर्दन का, हमरे लोग मरी मरी यही मा घास काटी, चौवा चांगर समारी, नादा पानी करी, दादा काव काव नहीं, घरऊ काम, बाहरऊ काम। और ये मर्दी मर्दा खाली तीनों जने खाली यार वार घूमत है, हीरो बना फिरत है। बड़की जीजी, अबहीं कलिया हमहू ललका जीजी गए, चाहे पूछ ले, माटी ढुआए नगर आए में से लाए लाए थोपा बनावा गए। पूरा हमारे बड़की जीजी, दखिनहिया कोनो गलत नाई कहती बा। इनके तीनों जने का करत हैं, पैंट बुशर्ट चढ़ाए ली हैं, जूता कस ली हैं, जान परी कहाँ का हीरो हुआ। मेहरारून चाहे हरवाही करे, कौनो मतलब नाई है इनके लोग का, हमरे लोग से। एकदम से जो कच्चा करे हैं, एकदम से। की करे दखिनहिया, काहे इतना उदास हो गए रे? इनके लोग ना भैया आज ड्रामा करिया कस के। उहे हमहू के लागत है, आज करकच पहिले में से करे ही घरे खानो ना मिली। अरे अच्छा, जौन कहे तौन सुन लियो नास भाई, कौने काम लायक हमरे लोग हइये है। मेहरारून के ताने से तो जू कचाए गए, सही बात है। का करी हमारे जीजी, जौन कहा तू का भरे दखिनहिया, काहे टेंशन में है। गोड़े के पहले घुघरू टूट गया है, ऐसा ही हमारे बिना घुघरू पायल पहनी था। अरे तो बिना घुघरू के पायल पहनो, कवन कही घुघरू ना रही तो पायल पायल ना हो का, कोनो जरूरी है? चलो तो खनन खनन बाजे, बिना घुघरू के पायल पहन जात है। घुघरू गिर गया, जान पड़ता कितना बड़ी बात होई गई। एक ठो लायक हइये ना तो और का कहबो? ये रहे दे रे, ये दखिनहिया रहे दे, तोरे दोनों परानी लड़ू ना, अभी ना घुघरू कुछ दिन काट लियो। अरे दादा, तो काटे खाइए और कमने कहूँ गढ़ाई दी है का दूसर? अरे जीजी, इनके तो जानो पहले घुघरू ना है, हमरे एक जने वहाँ जौन पूछो, घिसुआ मोछ रखाए, जान परी इनके जोगे क्यों नहीं है। बड़की भौजी, कह दो हमरे मोछी पे ना जा, मोछ तो इतना कर्रे रहती, इतना कर्रे रहती कि पाकई लाग डाई लगाव परत है। इनके लोग गैंग बनाए रहत हैं कि कहूँ मिलो तो गोल बना खाली जलील करो अपने अपने मर्दे। सही है झिनकू पापा, जवन कहो तौन कभी ऐसे आगे बोलो ना। मने हमरे लोग गोल बनाए, गैंग बनाए, गंधमावता बाट्यो, कौनिया करम लायक बाट्यो, बताए दो, कौनो करम लायक तो नाई देखात हो। सही बात है, तोरे लोग हीरो मना खाली घूमत बाट्यो, मने घसियो काटे बाले लायक नाई बाट्यो, नादो पानी चौको चांगर नाई भिड़ावे लायक बाट्यो, क्यों जाने? घर में काम करो, चलो बाहर में मरो, चूल्ही चांगा, चौका बर्तन करी, हमरे लोग की चली घर बाहर मर जाए कि जी। हे आओ चली हो, हमरे लोग चौराहा को इनके लोग का पवारा सुना जाए तो मर जावा जाए। आओ चली हो झिंगुर। हाँ, आओ भाग आओ, वैसे जो कच्चा करी। ये नहीं, इस मेहरारून का संभारा जाता हुआ बहुत बड़ी बात है। और का? या, देखो, नास भए लोग, हमरे लोग का नसीबिये वैसे रहा, कौनो करम लाग ना है इनके लोग। ये हमारे जीजी बतुआ, देखो, बतिया में ना जीतबू। अरे, अरे दादा, कहू ना, बात करे लागो तो अब देखो, ये अगर के मर्दन से, जान परी कि मने कितना बियाह ला पर डेटा पढ़ा लिखा है, ऐसा बतिया से माई तो जीती। आओ चलो चली घरे, चलो हमरो लोग आज आराम करा जाए, कुछ ना चौवा चांगर भिड़ा। अरे जीजी, चौवा चांगरन से कौन दुश्मनी हमरे लोग का? सही बात है, उन्होंने बेचारे ठाड़ होई का सराप हुए। वाह देखो, कस खुश होई के जात तीनों जने। बस, बस, वह खाली टहरई तो आवत और का आवत उनके लोग के। चलो चली ना, चलो बहनी काम काज करो, हमरे लोग का ना आराम करे बता है। और का जीजी? आओ जीजी चलो, मरे तो हइये है, सही बात है। लाओ हो शिव शंकर, तनी चाय पियाओ तो बढ़िया। हाँ, और तनी ई ढेर दूध सही कर छोड़े, मलाई मार के बढ़िया बनाओ। और सुनो, चहिया देवे के बाद ही तनी एक एक बीरा पानो लगाई दिहो तो। बनाए दो पहले बढ़िया स्पेशल चाय। अब्बे स्पेशल चाह नहीं, बस घोड़ा मूतक चाह पियाए दे तोहरे लोग का। देखा तो का कहा था, कहा था बस स्पेशल चाह नहीं, घोड़ा मूतक चाह पियाए दे तोहरे लोग का। घोड़ा के मूतक चाह मने कबो पिए होबो तब पिएबो। मने ऐसे तो बोले के चाहिए हो, ऐसे तू चाहे दुकान चलेबो अपने। नास भए नहीं का, वैसे तार भगवान का ना हो, तनी भर अपने नौवक लिहाज करो। आओ अपने नौवक लिहाज करी हो, तोहरे लोग अपने नौवक लिहाज करत हो ना, असल लोग नाक कटाए के उल्टे चाप चढ़ावत हो। मने हियाँ हमरी दुकानी पहले से उधार है तोहरे लोग का। का हो शिव शंकर, कवन लफड़ा होई गए? कवन बात कही बाज गए हो? अरे मुखिया जी आए गए, क्या जाने आज छोड़ दिए। अरे मने मुखिया जी, इनके तीनों जने इतना बद्ध हैं कि जब मन कही वहां से मुंह उठाए अपने घर से बेशरम लोग चला आई हैं और उधार है चाय पानी पी के पान पत्ता खा के चला जाता वो, ना पैसा दियो ना कौड़ी। ओहो, ये मर्दवा मने तोहरे लोग उधार खा खा हरदम चला जाल करतो रे, कबो तो इनका दे दियल करो। अरे मुखिया जी, आज ये चहिया पनिया पियो तो देबे करी तनका। और रही बात जब उधार बाढ़ी ना आई करी है तो दुकान चली, उधार बाढ़ी जे करा करत है तही दुकान चलत है। मुखिया जी कह दो ऐसे इनके लोग डोलिया रहाई दो, आज हमरे तरफ से इनके लोग का चाय पानी पियाई दियो। नहीं कतई नहीं, हम केहू तरफ से नहीं मुखिया जी, हम आपको तरफ से नहीं चाय पानी पियाई इनके लोग का, नहीं तो तू कंगाल हो जाबो। बस कह दो खाली हमरे दुकानिया दिखाए ना पड़े, नहीं हम दुकानिया के सामान अपने आग लगा दे, माचिस लगा दे, फूंक दे, जरी जाई। अरे मर्दवा, तोहरे लोग के चलती आग लगा दी, माचिस लुक्का छुआई दी, दुकानिया जरी जाई, इससे अच्छा तो लोग से हट जाओ। उधार बाढ़ी खा तो तनिक दई दिया करो। चलो हो भाग चलो, नहीं ढेर जलील हुआ जाई। चलो हो झिंगुर लौड़े पर इनका चाय। आओ भाग आओ, ये शर्म है। जान लो मुखिया जी, आई गयो तो जानो झगड़ा बच गया, नहीं तो आज उल्टी खटियो पटियो ही उल्टीन पलटीन जाता। या का करबो, कुछ मनई से हुआ था, हाँ? दिमाग खराब कर दिन को। मने बताओ मर्दवा, मने खाम खाही बदनाम हुआ जाता हो। आज के दिन ही घर ही से नहीं निकला, जब मेहरारू करकच कही दे तो जान लो आज के दिन पारे ना जाई। आओ चलो ही पेड़े तरे बैठ के संथावा जानी मरी जावा जाई। वह जात रहन हमहू कहा, चलो हो खरहरी बाबू संथा लिया जाओ, बढ़िया छाँह बाय। संथा लो बाबू, संथो कहूँ थोड़ो रुपया लागी। आह, का करी, लड़कन सारन का दुई मिलन का पालन पोषण, बड़ा होई गए दिल्ली बम्बई धइले, बुढ़ौती में हमें के दिया खाए, दर दर भीख मांगे के लिखा है, मांगी खाई। ई के हो, लागत है बहुत परेशान दिखात है। अरे बबान उबान होइहैं, जोगी वोगी हुआ। हाँ, मांगत खात हाँ। का हुआ भैया लोग? अरे हमहू तनिक संथाई ली। संथाई लो, संथाई लो, संथाई कौनो रुपया लागत है, संथाते हो ना। ए भैया, 2 रोज से बहुत भूखा है, तनिक कुछ रुपया पैसा धरे होते तो दे देते। अब वहीं अगवा गाँव में जाब तो वहीं खोंचा ओंचा खरीद के खा के तनिक पानी पी ली। लाओ बाबू, तीन तीन जने हो जो तो कुछ हम दे देबो ही, थोरे थोर तो हमरे नाश्ता पानी के व्यवस्था हो जाई। हमरे कुछ नाहीं है। बताओ, हमरन के खुदै मरित है, हमरे लोग से मांगत हा। तू हो क्या है? भिखारी समझ लो बाऊ, मांगित खाइत है। तो तुहसे बड़ा भिखारी हमरे लोग हई। तू तो मांगत खात हो, हमरे लोग कहूँ मांगतो खात नाहीं हई, खाए बिना मरित है। तो हलो लियो बाऊ, ही गठरिया में अपने 5 रुपया पा है, एक जने दिए रहे। जाओ तोहरे ही लोग कुछ पान पत्ता खाइ लो, काहे से हमसे बढ़ि के भिखारी लागत हो। ए, मने तुहा हमरे लोग भिखारी देखात है हो? हाँ, मने बताओ, भिखारी अपना हो कि हमरे लोग हो? चला जाओ यहाँ से बाबा, नाहीं चीन्ह नाहीं परबो। अरे नजर में हमरे लोग भिखारी है। जा, तोहरे लोग तो भिखियो मांगे लायक नाहीं हो। भीख मांगे कला जान जाओ तो बड़ी बात है। क्यों, किस ताना मार के चला गा बुढ़वा? रिस तो बहुत लाग रहा, थाने रहन परगवा, एक टेंगरी अब भिड़ाइत। या मर्दवा, एक अकिल हमरे बहुत बढ़िया सूझा हो। आओ चली, ना हो तो हमरे लोग भिखिए मांगा जा कहूँ। पूरे हो? आय? तब और का? तो चलो अजमावा जाए, अगर भिखिए मांगे पाए जावा जाए, तो ओकर चहिया पनिया जौन पिया जात है रोज शिव शंकर दुकनिया, दइन दिया जात। वह तो हमहू कही, तो ओकर सारे कर्जो निपटाए दिया जात, तो कुछ पैसो लगे होइ जात। देखो तो घरे मेहररुओ लोग ताना मारत ही रोज। तो कहाँ चला जाए मांगे? यहाँ तो जौरम कुल सारे चीन्हत हमरे लोग का। आओ चले चली दूसरे जिला मा किनारे एकदम, जहाँ केहू न चीन्हे। तब चलो बाऊ। चलो हो खरहरी उठो, बढ़िया ज्ञान दई के बुढ़वा गा हमरे लोग का। चलो बाऊ। ओ सेठ, सुने है अबकी बोलेरो निकलवावे वाला हो? बोलेरो? ना, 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 बोलेरो उलोरो हम ना लेब, सीधे स्कॉर्पियो टॉप मॉडलवा निकारब। हम तो कहित है एक दाईं लड़ लो प्रधानी। प्रधानी? भाई मर्दवा मामूली चीज, प्रधानी, प्रधानी, हमरे तो दिमाग मा ना आया। चलो गाँव भर के वोट धरो, वोट दिहो, वोट दिहो, अदरइहाँ सब बगलन से। अबकी जानत हो, अबकी 40 बीघा हम खाली पुदीना बोवाई और यहाँ से विदेश तक सप्लाई होई। और 20 बीघा मा रबड़ के खेती करब, रबड़ के पेड़, रबड़ के पेड़ लगवाए देब ना, अरे देखो पैसा फरी। अब ऐसा इहे कुल करबो का? हाँ, और का करब यार, 100 बीघा हमरे खेत बा, जानत हो, मने गोहूँ धाने से ज्यादा पैदावार अब करा चाहित है। गोहूँ धान खाली खाली बाबा खेत फंसाए रहित है, ई तो हइये है। तो एकर मतलब कि सेठ तू प्रधानी नाय खड़ा होबो? नाही बाऊ, हमरे पुरान रईस होई, गाँव भरे गोड़ नाय धे पइबे, वोट दिहो, वोट दिहो। ई कुल प्रधानी वरधानी के चस्का बड़े खराब होय। यस है, कौनो तरक्की करित है, हाँ? अभी देखो पिछले साल ट्रैक्टर निकरवाएन, केउ कुछ नाहीं कहा। अब यह प्रधान होई तो देखा तो ही प्रधानी के पैसा ट्रैक्टर खड़ा किए, खाली नाव गन्हाए जात है मर्दवा। अपनो तरफ से जो कुछ खर्चा करो, कहूँ जर जमीन लियो या कौनो चीज सोचो कि मने लाओ कइ डारी, तो खाली नाव गन्हाए जात है, अरे वही प्रधानी के पैसा करे, वही प्रधानी के पैसा। ई तो बतिया सही है। तो हम्मै राख लो, वही कुल का देखभाल करे का अपन मैनेजर बना लियो। बनी जाओ, बनी जाओ, हम्मै एक मैनेजर का नाहीं, चार चार मैनेजर का काम लागी, बन जाओ, हमें कौन दिक्कत है? तब ठीक है। हाँ, ऐसे रोज आवा करो, थोड़ी देर बैठो हमरे लगे, सम्हारे कुल हमार जितना सम्हार पाओ, और को बाहर काम। ठीक, ठीक। है देखो भिखिया मांगे वाला कटोरा ठू लइयान। कटोरवा तो एकदम भिखिए मांगे लायक है। और सुनो, पतौ कइ लिहन है, हो जौन दोनों मिला बैठा नाहीं है, देखो हरिया। हाँ, वह सीधा ही अब कोनवा बैठा है, दो मिला। हाँ, तो जानत हो, अरे, वो कहा तो बहुत बड़ा सेठ होए है गाँव का, बहुत सेठ मनई बाय। तो कहित है ना, लाओ वही के लगे जाई। हाँ, तो वही के लगे जाही, जब गाँव सबसे सेठ है। तो ठीक है, तो काव बनि के जाबो हम? अरे, काव तू सबका जाए क है, कौनो एक जने भीख मांगे थोड़ो ना काम चली। अब खाली अगर वैसे भीख मांगे जाब तो भीख उख नाई केउ दी। बताई तो झिंगुर एक ठो आइडिया। हाँ, तो सोच के बताओ निरहू भैया। ए खरहरी, एक चीज दिमाग मा आवत है, ऐसन करो ना कि लाओ देव कटोरा हम्मै, पहले हम जाई गूंग बन के। आय, का गूंग बन के? गूंग बन के जाबो? हाँ मर्दवा सामी, पहले हम जाई गूंग बन के, ओकरे बाद तब तू चला जायो आन्हर बन के, फिर तू चला जायो ना हो बहिर बन के। ठीक है, तब इहो आइडिया सही है। लाओ दियो कटोरा, हम जाई। लियो तब लियो, जाओ। और एक चीज जान लो, हमरे तीनों जने में देखे क है कि के होशियार है सबसे ढेर, कि पलझाक रुपया लाए पावत है। ओ हम जौन मेर का एक्टिंग हमें दिहा आन्हर बने, खूब बढ़िया कैली था, देख लिहो, ना लइकान तो कहो का। तो हमहू का एक्टिंग हमार जनते हो कि कितना फेमस है, एकदम पकड़ा गए रहन इतने बड़े जाल में। ये तो ये है। हाँ, तो अब देखो हमहू लइका आई तो कुछ ना कुछ। तो हमहू कम खिलाड़ी ना है, तो हमहू बाऊ कम कलाकार ना है। घरे मेहरारू के बात सुनत सुनत तो ऐसे बहिर होइ जाए थे, तो बहिरे के रोल बहुत अच्छा कैले हम। सही कहो, तब जात हई हो खरहरी। हाँ, हाँ, जाओ। हे झिंगुर, आओ ही कोने से हमरे लोग दपा के देखा जाए। चलो भैया, मारी लाई कुछ। गए, गए हो, पहुँचे तो। हाँ, अब देखो हमरे लोग का दोस्तवा कितना लइका आवत है। अरे, ई कौन आइ गो हो? तनी होहरिया देखो। ई का तो अपने गाँव में सेठ हम पहली बार देखी था। सेठ लागत है गूंग गूंग है बेचारा, मांगत वांगत है। आओ, आओ, तनी हरिया आओ, कहाँ रहत हो? ई गूंग है बेचारा, का बोली? इससे पहले तो हमहू नाई देखेन, बहुत भिखमंगा आवत है, लेकिन कबो नाई आवत रहा। कहाँ रहत हो? दे दो हो सेठ, कुछ मांगत है। हाँ, हाँ, दीत मांगत तो है। आओ, आओ, हले, ले, हले, हो लियो। अरे, ये गड्डिया नोटवा आपका भुइयां गिर गया। अरे बाप रे बाप, ये तो सार गूंग नाई हो, ये तो बोलत है। अरे बाप रे, भाग लो, पकड़ गए। पकड़ो, पकड़ो, पकड़ो हो। रुक, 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 रुक सारे, रुक, रुक, रुक। पकड़ो, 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 तो क्या रतिया भड़िया निकाल लिया जा। हो देखो, हमरे लोग का उल्लू बना के भीख मांगत हो, अच्छा खासा बोल रहा, कह रहा गूंग है। छोड़ दिया जाए साहब, छोड़ दिया जाए, गलती होइगा, गलती होइगा, वैसन गलती नाई होई, भुला के बोल दिहन। बहुत गरीब मनई है, छोड़ दिया जाए, बहुत आशीर्वाद लागी, बहुत गलती से मुंह से निकल गए। वो नोटिया गिरत तब मुँह से निकरत नाई, निकरत नाई। हाँ सारे, वैसे तो हमरे सेठ का ठग लेते हैं। भाग जाओ सरऊ, भाग जाओ, भाग जाओ, भाई, ये जूतवा निकाल के लाई जूता मुँह मार फड़ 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 और जेल में डराई दे। गए सारे। जाइत है साहब, जाइत है, जाइत है, माफ कर दियो। देखियो मर्दवा, ई सार का उल्लू बनाइस हो, देखो अच्छा खासा बोल रहा है, हमरे लोग के सामने गूंगा बना रहा। हाँ बताओ, अब वो नोटिया ना गिरा होत तो एकर भेदो ना खुलत, मार ले जात पैसा। हाँ देखो, एक से एक चालाक है दुनिया में। छोड़ दियो ना, अब हम लतखौनी तो ना। जाए दियो, गरीब दुखिया है तब तो ई नौटंकी करत है, होबे करत तो का करे कुल मा फंसत। उहे तो कही थे दया कइके छोड़ दियो ना, अब लतखौनी तो ना। तो वो मुँह वहाँ बनाए हो, का भाई हो, निरहू भाव लाए हो? भाई मर्दवा, हमार कुल होई गए रहा, बस खाली एकदम रुपयवा दे ही वाला रहा, बस हमरे मुँह से निकल गया कि तारे गड्डिया नोटवा निचवा गिर गए। या मर्दवा, अपने आप का बड़ा होशियार है बना रहे हो, सबसे पहले कटोरा उठा के लेकर चला गया। तू ही गलती कर बैठे हो, तो जब गूंग बना रहे हो तो का करे बोली पड़े हो? अरे मर्दवा, अब का कही, गलती होई गई, खुदा पछतात है, ना को मुँह से निकला, ओकर सारे ना नोटिया गिरत, ना मुँह से निकलत। ई तो कहूँ मारिन नाई, कुल छोड़ दिहिन। मारो गड़बड़ाए दिहो, पर देखो हम जाइत है, और ना लइकान तो कहो को। तब जाओ बाऊ, का करबो, तू ही जाओ, क्यों ना क्यों तो लाओ, हमसे तो गड़बड़ाइन ग, का करी। अरे एकदम से मर्दे कुल होई गरा, बस नोटिया निकाल के दे ही वाला रहा। बहुत बढ़िया एक्टिंग कैले गए रहन, ना सारे के नोट गिरत ना हमरे मुँह निकरत। लाओ दियो हमें कटोरा। हले हले लाई जाओ, होशियारी से काम करो, ठीक है? अरे अब तू का हम ही सिखावत हो, अपना गड़बड़ाया हो, हमें सिखावे चला हो। जाई तब देखो कैसा अनहरे का एक्टिंग कर। कितना बढ़िया अनहर बन के चलत हो झिंगुर, देखो। हाँ, हमें तो लागत है उनका एक्टिंग काम कई जाई, लेके ही कुछ। यहीं खड़ा होके ही चुप्पे से देखो नहीं। ए, हो देखो हो, तू है अनहर बढ़त चलावत है वरिया। कहूँ इहो तो नाई है कलाकारी के गया है, ये जाने बाऊ। भैया भीख दे दियो। अरे मर्दे, तू तो ऊपर ही चढ़ी बैठा हो, हटो ओत्ते चलो। भैया माफी दे दियो ना, देखा था खिया खोला है भी जल्दी। हाँ, ऊपर ही चढ़ जात हो। किया सेंटवा लगा है, इतना महकत है। मने ई अखिया नाई है, तो नकियो नाई है का? सूंघ नाई पावत हो। तुहे नाई देखात है कौने ओर से गमक आवत है कि नाई आवत है। ए, ही ओर से गमक आवत है। लागत है ही कौनो इंसान है। अरे, ओत्ते चलो, ऊपर चढ़ जात हो। का करे बेचारा, देखात ना है ना। कहाँ से हो, कहाँ रहत हो? यार, तो तुहें अपने गाँव तरफ पहली बाजी देखी था। मांगित खाइत है, मेहररुआ घर से निकाल दिहिस। कंपनी में काम करत रहन डालडा के फैक्ट्री में। अखिया में छिटकी पड़ गया डालडवा खौलावत के, तो हुआं से मलिकवा निकारिस, और हियाँ जब गाँव आन तो मेहररुआ निकाल दिहिस। ये तो बड़ा नरक किहिस बेचारे के साथे। अरे मेहरारू अहरारू बहुत कमे मेहरारू समझदार होती जौन मर्दे खीत होती। बताओ, आन्हर होई गए तो मेहररुए निकाल दिहिस ना। हाँ, टू अटैक काम चलावत बेचारा तो निकालिन दिही। मेहररुआ खुदे हरामिन हुई, आन्हर वान्हर मरद देखिस तो दूसरे से फंस गई हुई कि नहीं? हाँ, तब और का। दे दियो का बेचारे कुछ। लियो, हले, लाओ इत्ते कटोरा। हले, ले आओ कटोरा इत्ते लाओ, कही था, हले पकड़, जाओ। ये तना कुल 55-100 का गड्डी धई के बैठा, तू और दे दियो। पकड़ो, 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 हो छोरो, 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 नहीं 500 रुपया लेके हो भाग जाए सारे, हो देखो, ये तो आन्हर रहा, कहा था, इतना 55-100 का नोट धरे बाटे, और दे दियो। ला सारे, दे नोट। लियो, ले लियो बाबू, मारो ना लेकिन। अरे अबे करे साले, ते कहत है हम आन्हर हई, ओकरे बाद कहत है 55-100 का इतना नोट धरे बैठा हो, तू और दे दो नोटिया। हाँ, बता तो का 500 का नोट कैसे दिखाई गए? 100, 200, 50 का काहे नहीं दिखान? कुल 55-100 का रहा ही ना, ते मुँह से निकल गए। जा सरू, तो ऐसे ना मानबो, तू हम बांध के मारी। अरे दादा, यो हम कहाँ फंस गए बाबा, ये छोड़ दो, छोड़ दो। हाँ, रह दो, रह दो, रह दो, जा दो, जा दो, सारी हो फरार दिखात है। जा दो, बांध के मरबो, कानून हाथ में लेबो, चोर लिया के जौन दिहा गया रहा, जा दो। भाग जो सरू, भाग जो, भाग जो ना, ये भाई रिस्क के ताओ, पकड़ के बांधा, बस सही हो जाबो। अरे बाप रे बाप, बच गए। हाँ, सारी हो बहुत फराडी रहा खिलाड़ी हो। मने बताओ, 55-100 का नोट पढ़ी लेगो, कहा था हम आन्हर है। हाँ, दुनिया में बड़ा फराड चलत बाऊ। अरे अब बांध के मारी तो एक खंभो फिर छोड़ दियो, जाए दियो। ये बाऊ, ई तो एनहू मुँह बनाए आवत हो। हाँ मर्दवा, हुआ हमहू देखी था। का भवा, तुहे का होई गया? तू तो कुछ नहीं लायो। अरे बाऊ, का बताई, हमरो कुल एकदम होई गया रहा, बस मिलही वाला रहा। मिलक के कहे, 500 रुपया तो दई दिहिस एकदम कटोरऊ। तब का गड़बड़ाए के जब 500 रुपया कटोरऊ पाए गयो? हाँ, तब का क्यों 500? अब मर्दवा 500 किहन का? जब 500 दिहिस तो हम लालच में पड़ गए, सोचेन अब कुल हमरे ऊपर दया कइन दिहा है, तो हम कहन कि 55-100 का इतना नोट धरे बैठा हो, एक नोट और दे दो ही, बस इतने मा कुल टूट पड़े हमरे ऊपर। नास भई नहीं का, जब आन्हर बना रहे हो तो का करे, गिने लागे कि 55-100 का नोट इतना धरे बैठा हो, दे दियो। तू ना इतना जानत रहो कि जब तू आन्हरे के रोल करे हो, आन्हर बना हो तो नास नहीं का करे, कहे लागो कि 55-100 का इतना नोट धरे बैठा हो, तू जान गए कि सारे देखात कैसा है। का ओ कही, अब गड़बड़ाए के तो का करी जब मुँह से निकल गए। यहाँ लाओ, तू दियो कटोरा हमें। जात हो तू का, तब होशियारी से काम किहे मर्दे। अरे अब तू गड़बड़ा का हो तो सभे गड़बड़ा का ही का। ये हमार रोलवा कत को हुआ? यही भुलाए जात हो तू, तुम्हें बने खाए बहिर। हाँ, हाँ, हाँ। अरे भुलात काहे है, इतना बढ़िया करब कि तोहर लोग कुछ ना लइका आयो। कब हम लइका आई थे, हाँ? कान कैसे तोहर लोग भुलाए जाल करत हो जाके वहाँ। आओ हो, यही लुका के देखा जाए। हाँ, मर्दवा तोहरे ऊपर भरोसा रहा, तो मारो गड़बड़ाए दियो। अरे काव बताई, कटोरवा मावल कीन ललचियम पड़ गया ना, 500 तो मारी लाई। अच्छा चुप रहो, अब झिंगुरा गा है, झिंगुरा नाई भुलाई। यो ले, अब का हुई हो सेठ, नवा नमूना आई गए। ई लागत है नन सारन के कोनो बोल तो नाई है हो। काव चाही, कहाँ रहत रे? अरे बोल कुछ, कुछ बोलता नाई है। हमें लागत है ना सेठ बहिर बाय, हमहू की है लागत है। कहाँ से आहे? काव लेबे? बहिर है। भैया राम राम। राम राम, राम राम। और कहो बाबा, बड़े दिन बाद आए है, हल्का में अब आइब छोड़ दिहो तू। पहिलवा आवत रहो, मांगत रहो, कुछ पाए जात रहो, दइ दिया करत रहन। हाँ, हमहू देखी था बिहार का हल्का छोड़ दिहो, एकदम नाहीं देखा परते। कौने ओर मांगे लागे हो? कौनो ओर नाहीं मांगत रहन, यहर बीच तबीयत बहुत खराब होइ गए रहा। अरे हाँ, तब ठिकाए गए, तब फिर से अपन झोरा झंडी उठाएन। वह खटिया वाला हो बाबा बैठा। नाहीं बैठब नाहीं, अब जौन हमार हुआ था, हमें दियो चली और घर दुआरिया करी, देखी कुछ मिल जाए। अच्छा सुनो तनी, ये इन्हें चीन्हत हो जौन कटोरवा लिहे खड़ा है, इन्हें बोलावा जाता कब से बोलत नाहीं है। हूँ ऐसन तो नाहीं है तोहरे कौनो गोल में से हुआ? ना, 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 हमरे गोल में से तो नाहीं हुआ। हे, अरे अन्हरे सारे तो बड़ा मक्कार हैं। एकरे साथे दुई मिला और रहत हैं। सारे टेढ़े बोलत हैं जब बोलो। बड़ा मक्कार हैं तीनों। नाहीं हमरे केहू जने नाहीं मक्कार है। अरे तनी पकड़ो, पकड़ो, पकड़ो तो सारे, पकड़ो तो अब की बांध के बिल्कुल मारब चाहे जौन होए। बाप भाग लियो। रुक सारे, रुक, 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 रुक। लियो, चला के देखो, भाग गए। बाप रे बाप, हो देखो, मने सार बहिर बना रहा, तो के मुँह से बोल परा। कहा था नाई मक्कार नाई है। अरे, इन्हरन सारन के दुई गोल और है। एकदम ऐसा पेड़ तरे छहात रहन, वही कुल बैठा रहे। 5 ठो रुपया मांगन, पानी पिए के कुत्ते दे खाए पी ले बजा बाबा वहीं कहूँ। तो इन्हरे सारे हमें जौन मेर के बिसेड़ी सुनाइन कुल कहा था, का मने तोहरे नजर में हम भिखारी है, भिखमंगा है? जब नाई कुल हमें दे पाए, तो हम कहन तोहरे लोग भिखियो मांगे नाई पइबो। भाई सब कुल अंगिराने हम। सारे, अरे मिला तो तीनों के बांध के मारब कहूँ। तू ले लो बाबा जौन तहार होत है, लाओ बच्चवा दे दो। उनके लोग सरऊ कहूँ मिला तब बिना बांध के मारे नाई रहा। सार ठग गए, त एक ठू आन्हर बना रहा, एक ठू बहिर, एक ठू गूंग। हाँ, मने बताओ।